बताए कौने में अरे बूढ़े, हम तोका का करे उल्टा सीधा कहा था दोनों जना कब हम ही कहनी आई कि मारा। ए बूढ़े, ए बूढ़े, एम्मे कुलिया पतिया तूर दीन हन, कैसे जामे? हाँ, ले जा, दे दे। अरे, मार मुराई दे। दे, देख ले बूढ़े, जितना हमार पतोहिए दुनू चली गईन, काउ करी, ठंडी में बहुत परेशान होत है, हाथ गोड़ कामे नाई करत है, कैसे बटोरत है। दू रोटी बनवत खात महाभारत बाटै। दुनू जनी नैहरे गईन, अब आई त रहै न देब घरे में, आपन बनाउब खाब। ठंडी में भला बतावा, दुनू जनी छोड़ हमका चली गईन। भैंस गोरू तीन ठे छेड़, हम बूढ़ पुरनिये होई के अकेले परेशान होत हई। उनका से ठंडी में भला जाए के चाहे, भला बतावा। बेटवन हैं दुनू बम्बई चला गए। अब जात है खेती बाड़ी करब, घर दुआर न करब, देखी का चलत है खेती बाड़ी देखब, कुल नोच उपार नावत है लड़का, आनन घरे आवत है, हम काउ करब, काउ देखभाल कर पाउब। ए मोरे भाई, कुल मुरैया उपार नावत है, तो हमार गोड़वा काम नाई थी, गाड़ू नदी गाड़ू के आ, कुल मुरैया तुसे हमार उपार लेत है, तो गोड़े काम नाई करत बा। अरे केकरे घरे कहा भैया तुसे, काहे परेशान करता, हम गिर जात है, हमार गोड़ काम नाई करत है। अरे नदी गाड़ू तोरे से का खिसियावत आ हमार मुरई। अरे का जानी कहाँ कुल चला गए, हम का जानी केकरे घरे का आई हन, कुल मुरई हमार उचार लेत है, हम तो पकड़ी नाई पावत है, गोड़े से गिर जात है, काउ करी है। अब नदी गाड़ू भगवती गाड़ू से हमका बुढ़ाई दाई परेशान करत है ना, वैसे तो हम लड़के बच्चा परेशान करी है। हम जनता नाई है ये धराउनु। ए बूढ़ी। का भाई ये? हाँ, गाना सुना दे। गाना नाई कुल सुना दे, हमार कुल मुरई उचार उचार ले लिया था, गाना सुना था, केकरे केकरे घरे कहा तू? अच्छा बूढ़ी, अब ना मुरई उचारब, हमें सुना दे। नाई तू बहकावा जी, रोज मुरई उचारत, हम गाना वाना सुनाउब, हमरे गाना वाना नाई आवत। अरे बूढ़ा, पुरनिया वाला गाना जो कवन हमारा पुरनिया वाला गाना नाई आवत। ए बूढ़ा। का भाई ये? आप मुरई जाइए। हाँ। हमें गाना सुना। ओ भैया, इतना तो मुरई उपार नुकसान कर दिया, का करब मुरई ये का? मुरैया अचार नाहीं तो साग बनाइ ली। नाहीं, अचार साग के खात नाहीं ठंडी में, तुसे काहे मुरैया उपारत गा, केकरे कहे से? अरे बूढ़ा, खवैया रहे तब उचार ले। कतना खाबे, एक दू ठमसी मांग ले होता, काहे तू चोरी कइ लेत गा? चोरी ना करे। अब दुनू जने पकड़ के बैठाउब, जब ले तोरे से गर्जियन नहीं, तब ले छोड़ब नहीं। अच्छा बूढ़ा, हमें से गाना सुनाइ दे। कवन हम गाना सुनाइ दी, हमरे जना गाना आवत। अब बूढ़ा से पहले सुने, गाना सुनाइ देबू ना, तब तार मुरई ना। अब हमसे गलती होइ गई बूढ़ा, का बताई। मुरई ना ले जाए, लेकिन तू हमें गाना सुनाइ दे, अपन मुरई ले ले बूढ़ा। कवन गाना सुनाई भाई, हमरे ते को गनवै नाई आवत बाटे, कवन गाना सुनाई? अरे कौनो सुनाई ए दे। बूढ़े, बताई ने। हाँ। पहले जमाना वाला सुनाई दे। पहले जमाना वाला हमरे त गनवै नाई आवत, हमरे कवन गाई? अच्छा, तोहरे बेटो ओटो ना आइए हैं? नाही। ना आइए हैं? नाही। कहाँ बाटे? मतलब, तू ना बाटे? तू उठाए बम्बई चला गा है। अच्छा, हम सोची है ये ना, ये बम्बई चला गए तो उनकर से ओथा बला ला गाना न सुना कराएगा कर साउंड रख के की। हमरे साउंडवे नाइन, कहाँ गनवा रुकी, एक खाली मुँहे से जानी था कहा हुए भले गाय दे। हाँ, गाओ, गाओ, गाओ। अरे बूढ़ा, इतना दिन से उहे, इतना देर से उहे इंतजार करता, सुनावा। चला गावत है। सुनावा। अब तो नैना लड़ गया राजा दूसरई मराद से। हाँ? और बूढ़ा और? अब तो नैना लड़ गया राजा दूसरे मराद से, सोने की थारी में जेवना बनवली। अरे जेवना न जेवई राजा अपने गराज से, अब तो नैना लड़ गया राजा दूसरई मराद से, अब तो नैना लड़ गया राजा दूसरई मराद से। अब हमरे ना आवत भैया, मेरे तो नहीं आवत। सही में? अब ना गाओ, ये तो नहीं मेरे आवत। अच्छा, मुरई तहार खन के गाड़ दे ही में। नाई खन के गाड़ा जिन भाई, ऊपर। अरे वही उल्टा सीधा बहुत बोलत है ना, बहुत मार मारब अबे, हमें जनता नाई कौने में। अरे बूढ़े, हम तो का करे उल्टा सीधा कहा बोली? ताई दुनू जने कबे हम ही कहनी आई कि मारब। ए बूढ़े, ए बूढ़े, एम्मे कुलिया पतिया तूर दीन हन, कैसे जामे? हाँ, ले जा, दे दे। हमार मुरई दे। पतिया। अरे, हमार मुरई दे। दे, देख ला बूढ़े, देत नान कैसे गाड़ी। का करी, हम तो से का समझाई। आई छोट भर बूढ़े, ए, 10 मुरई और चल ले। ना, ये बेकार की पारा। अब क्यों खरबनत मुरई तोहरे गाड़ियों में आई। अरे बूढ़ा, रिसिया गिन का हुआ? मनाओ, मनाओ भैया, जल्दी मनाओ। मुरई कैसे ज्वार पर खाई? मनाओ सारे, मनाओ बढ़िया से। अरे बूढ़ा, उ मजाक करत रहा। कवन मजाक करथन बुढ़ाई जाई, हमसे का मजाक करथन? अरे बुढ़ियन से मजा ले में और मजा आवत। अब देखा बूढ़ा, भौजी से लेत लेत मजा ना बुढ़ियन से ले लेत जाए। हाँ। का ले? आ या बुढ़ियन से मजा ले, चाहे थामे हइयन बुढ़ियन का ही है। बूढ़ी, अच्छा, दुनू भौजी कहाँ गइन? दुनू भौजी गइन। कहाँ गइन? गइन भतारे के तने। हमका बनवत खियावत थक गइन। बेटवा इतने इतने थोक देहे, लेकिन फरहर होई गइन। काउ करी, गोड़ हाथ काम नाई करत है भाई, ये ठंडी में हमार अगत होत बा। हम तो सोचे कैसे नी बेकार एक रोटी बनाइत है, दुई बेला खाइत है। बूढ़ा, लेकिन ना, तू भौजी से जवान लागत है। ना देख गाड़ू, तोहका जवान लागत है, जवान लागत है। ये हमरे दू दू ठो बेटवा आयन, हम बुढ़ाई गए, हमार हाथ गोड़ कामे नाई करत, लंगन लू जाई, तोहका जवान लागत है, भगवती गाड़ू है ये घरौनू, हाँ? तोहका जवान लागत है, आ ये ने प्रियान हाथ का, हाँ? जवान लागत है तो सबके। अरे आ यहाँ टांग उठा के चला जात जाना बहिनी, मार मारब ना तो हक मुत मरबाई। बूढ़ा, सुनिए, देखा, उ तो हम मजाक करत रहे। तोका मजाक लागत है? दो खींच दू इतना तेज तेज। काहे ना खींच दे? का आलतू फालतू बोलत है? सारे हमार मुरई दे, हमार गुस्सा लागत। शर्म। ए बुढ़वा, गरमा जिन ज्यादा। अच्छा, चला जात जाई है भगवती दारू ना, बहन दुनू जने के एक कान वाला ये नहुक देबे, नहुक देबे। नहीं, मनई के नहीं चलत जा, उठ, उठ, हम्मे बकवास जिन करत, हमरे जड़ात खुदई बैठे। हम टोपी लगा लेब। का देत हा बूढ़ा? अच्छा, तो अब ढेर गरमात हो, मत जाई। हाँ, जा, हम गरमात है, तू से चलत जा। जाजू बाद हमरे खेते में आवत जिन जाना। अगर आप दिखाई जाबत, बहुत मार मार। ए बूढ़ा, चार पाँच जाता ना देख, गाड़ू मूड खराब करे है हमार। उठ नहीं, चला जा, कहा थे मेरे मुँह सबे नौडंगे निकरे, कहा थे मेरे खेते में से निकर जा। ये सारे हे। हाँ भाई, बोल। बूढ़े ढेर गरमात बाटे, मैं बेलबो करके तो भाग चल। हाँ भाई, भाग चलना है, अभी का खबर पहले, हमें पहले से हमरे बहुत तगड़ लाग गई। सारे पहले तो जानता है, बिहान ना पड़ा हुआ, कुल उतार ले जा, सारे आलू ही खन ले चल ना। चोखा लगाइए। पार्टी कर जे चोखा लगाई, चोखा बहुत ठीक बा। भाग, भाग, भाग। हाँ?